जय राम बाबा। जय राम बच्चा, हो ठीक है? हाँ, हाँ, वो ठीक है। परदेसवा नाहीं गए भैया? नहीं, गए ना बहिरवा। अच्छा बच्चा हमार। हाँ, तो जानो तो कि जब बहिरे जाओ और लड़के बच्चे हियाँ रहते तब मन नाहीं लागत है। बहिरे गए ना, डेढ़ दुइ महीना रहन, भाग गया। का करी, हियाँ घरो तो दुनिया जिम्मेदारी रहते बाबा। जनते हो कि जब तक शादी ब्याह ना होए तब तक कहो कि शादी ब्याह नाहीं भवा, शादी ब्याह नाहीं भवा। और जब होइ जाते तब यह दिन देख लो जिम्मेदारी दुनिया के, कहूँ द्वारा बहारो, मुहारा बहारो, यही में सुबेरे से संझा होइ जाते। हाँ, ई तो है, सुना झगड़ा किए हो। हाँ, अब का करी, हम झगड़ा लड़ाई को होन करते घरो बाबा, का करी आखिर। ठीक है बच्चा। हाँ, एक जने यह तो कहते कि नियरे शादी ना करे के चाहिए, नियरे ब्याह ना करे के चाहिए आपको। का भा? अरे अब का भा बाबा, का बताई तुमसे? एक जनी हमरे मलकिन है जी, हमरे मेहरारू। हाँ बच्चा। उनसे जो झगड़ा लड़ाई करो, तो वो झोरा उठा लीन, तीसरे दिन पुट दिन जाके नियरे नैहर पाही, हुआँ जाके बैठ जाती हैं। ई काहे? हाँ, जो सही कहो तो उनका बुरा लागत है। हाँ, जमाना वैसे है बच्चा। यही कुल तो कहत हैं बाबा कि जल्दी ही जौन शादी ब्याह होत है लड़किन के, का ना करे के चाहिए। तब आके कमे उमरिया में काहे ब्याह कइ लिहो? हाँ, तो दादा कहना नाहीं माने, छोटे में कइ दिन ब्याह तो का करिए, झेला जाई और का। और तू जुरान काहे जात हो बच्चा, कुछ खात वात नाहीं हो? नाहीं बाबा, नाहीं। अब जान लो बाबा, हियाँ की वह दिनी दूध दही लागत है, लेकिन अब ई ना है कि छटाक भर मुँह पर पड़ जाए। अच्छा, भैंसिया लागत है। हाँ, हम ससुररिया से नहीं उधर मिला रहा भैंसिया, वो अभी ना है कि मने कहूँ हाली दही दूध मिल जाए, और जब ना लागी तब कहें तुझे ससुरारी खुए, और जब लागे लागी तब वहाँ ई ना पता चली कि मने कहाँ दूध गा, कहाँ दही गा, ई तरस जाओ छटाक भरे, इतना रत्ती भरे दूध दे दही करती। का करबो बचवा, घर घर ऐसे होत है। का करी बाबा, कुल यही चलत है, कोनो बेर गाड़ी पर परदेस जाओ तो मन नाहीं लागत है, भाग जाओ लड़के वाले जब घरे रहते हैं। वही झगड़ा काहे रोजे करत हो बच्चा हमार? अरे अब का बताई बाबा, एक दिन हमरे मलकिन ही है जी, जैसे कह दो कि कहूँ कोनो चीज बनाओ, चाय पानी, तो कहे जाओ बनाइ लियो। ई काहे बच्चा? अरे अब ई काहे, अब का करी भाई, जब दादा हमरे किहिन ना सदिया ब्याहवा, हाँ, हाँ। लइ लेना 40-50 हजार रुपया मने दर दहेज जौन होत रहा, तब अब वह जिंदगी भर हियाँ बोली ताना मारत ही, कहती कि पैसा लीन तोहरे दादा तब बियाह कीन, पैसा लीन तोहरे दादा तब बियाह कीन। अब जाओ चाय बनाइ लो, जाओ खाना बनाइ लो, खाइ लो, हम काहे के बनाई? हाँ, ये तो है बच्चा। तो ई बाबा हमरे हिसाब से नहीं, जो लड़के बच्चन के शादी ब्याह करे तो वहाँ जवन दिए खुशी से नहीं बिटिया वाले तो ले ले, नहीं दर दहेज नाहीं लेक चाहिए हमरे हिसाब से। हम तो करब लड़के वालन के बियाह तो हम तो ना लेब बाबा। हाँ, लेहू ना चाही। हाँ, तो उनसे अब कहो कि चाय बना लाओ, तब वो कहें कि जाओ बना के पी लियो। खाना कहो तो कहें जाओ बनाए खाइ लो, काहे पूरी हमारा अम्मा पापा पैसा दिहा है। वो तो कहबई करी। हाँ, तो का करी, हम गाड़ी चले थी कोनो में बाबा। झगड़ा ना करा करो बच्चा। हाँ, अब एक दिन के बात बताई थे बाबा तुमसे कि एक दिन तहीं ऊँच बोल दिहन, मलकिन से अपने मेहरारू से तहीं जोरे से बोल दिहन, डाँट दिहन। अच्छा। अब संझा जूने लेट गए। हाँ। अब लेट गए बाबा, जब सुबेरे उठेन सोई के, हाँ। तो देखेन वही खटिया के ओरदौनी में हमार दोनों गोड़ बांधे रहे। हाँ, मेहररुआ तोहार बांध दे। हाँ, बांध दे कि उठे तो गिर जाए और का। नहीं, भगवान जाने का रहती, वही ओरदौनिया में गोड़वा हमार बांध के, के जाने का करे जाते। अब वही में का होत है, जौन मना होत तो मारा काटा चाहे मार काट दिया, तो का करी, जब जौन में मिल गया तो मेरे बाबा झेली थे और का। हाँ बच्चा, झेले तो पड़बे करी। हाँ, तो एक पस गोरू में है, गोबरिया पानी में है, कुल मा बाझा रहो। हाँ, तो कहाँ जात रहे बाबा? वो वही दुकानी अब जात रहे। अच्छा, अच्छा, दुकानी अब जा रहे हो? हाँ बच्चा, और सब ठीक है? हाँ, ठीक है। अब यह देख लो, गवन ब्याह करे, लेकिन छोट में, बचपन में ना करे के चाहिए बाबा, हमरे हिसाब से। भैया, ये तो है। हाँ, क्योंकि जब आदमी जिम्मेदार हो जाए, तो ओकरे बाद में गवन ब्याह करे, पढ़ लिख जाए, ओकरे बाद में गवन ब्याह करे, और नहीं तो बड़ी दुनिया की जिम्मेदारी आ जाते, तो कोनो काम लायक ना रहो, तो आधा उम्र निकल जाते, कमाए में निकल जाते, और आधा ई सोचा जाते कि कौन काम करा जाए, कौन ना करा जाए। हाँ, झगड़ा ना करो। ऐसे कुछ बाबा बोल दियो अपने मेहरारू कहिया, तो घर वाले बोलिहैं, डटिहैं दुनिया भर की, का करे झगड़ा लड़ाई करतो, और ओकरे बाद में दो तीन ठो सार हैं, तो वह कहती कि बता देब अपने भैवन से नहीं, तहाँ तुका गिराए के तूर देहैं, काट देहैं। अब बताओ। अच्छा, तोहार मेहररुआ। डेरवावत ही कि मने अपने भैवन से तोहार हाथ गोड़ हम तुरवाए देब। अब मेरे ससुराल है, जनते हो आप, तो हम कहन कि बाबा का करे झगड़ा लड़ाई करी, मेरे ससुराल है, यस ना हो कि कहियो अपने भैवन से फोन करके बता दे मेहररुआ हमार, तो हम बर बाजार जाई, अंधेरे उधेरे हमें गिरा के वही साइकिल पे हम कूटी बहा दिए। हाँ, वही रोडवा पे, जनते हो, चारी ओर से नहीं गन्ना लाग है। हाँ, गन्ना तो लाग है। तो बाबा अब का करे, जब आजकल ऐसे चलत ही गाड़ी और का। और बाबा बताए थे कि जैसे रोज तीसरे दिन वही नैहरे भाग भाग, वही नैहरे भाग भाग, ई मेहरारू हमार हुएँ रहत ही। और जैसे बाबा तनी वो करो, यहर से देखो कि झोरा लेके जइहें बिल्कुल गरुआते रही, भरा रही सामान से। हाँ। और वहर से जब वापस अइहें, तब इतना बड़ा 2 किलो चाउर कहूँ लेके वहाँ से करिहें, वहू में कहिहें कि हमरे अम्मा दीन, हमरे बप्पा दीन। ऐसे है। एक दिन के बात बताए थे तुझे बाबा हम कि मने ऐसे हम बहारत टारत रहन मुहारा और गयन और खाना बनावे। अच्छा। रोटी बेलें। अब हम कहेन कि तई पानी दे दियो हो, पता नहीं का पहले से नहीं जो कौने चीज से रिसियान नहीं तो पता भगवान जाने का रिसियान नहीं। मेहरारू तो अब बाबा बताए थे कि वही भीतरे से नहीं बहाय के वही बेलनवा मारिस गनगनाते बाबा, आए के कनपटिया पे हमरे बैठ गया। अरे अब हम झौरिया के गिर पड़ेन। ओहो। हाँ, तो का करी बाबा, जब लिहा रहो दहेज, बाप महतारी लिहा रहते शादी ब्याह में, यहाँ पैसा बिटिया वाले से नहीं, तो ओका झेले तो लड़के वाले का परबे करी। और मना हुई जौन कही, अब वह कही देती कि तोहार बप्पा ले लीना 40-50 हजार रुपया हमरे बप्पा से नहीं बिहावा में यहाँ, तो काहे काम करी, तोहार नौकर हन। अब बताओ, अब का करी? ये तो वही है अब बच्चा। तो लायकदार हुए तो ना कहें। हाँ, बच्चा। हाँ, तो गलती है, हम अपने बाप महतारी रहते ना, शादी ब्याह करें तो हमरे हिसाब से दादा, अब जमाना बदल गया, अब पैसा कौड़ी नाही लेके चाहिए बिटिया वाले से, दहेज नाही लेके बच्चा चाहिए। ना लेके चाहिए। हाँ, तो ठीक है, और का, जाओ दुकानिया सो आओ तुम, अब हमहू जाई थे बाबा, आओ तो फिर बैठो तो बतुआवा जी कुछ देर, यही मोहरवा पे यहाँ। ठीक है बचवा, और का। ठीक है, जय राम जी बाबा। जय राम बच्चा। हमहू चली थे।